अरे, के जानी कहाँ रहि गवा? अरे, लड़किया मरि गए, पता नाहीं कहाँ रहि गए, जौन है देखाते नाहीं है। हाँ, कहेन उभारि ले जाओ, देओ, लेकिन के जानी कहाँ है, कुल मरा है, हर बार भागा है, तिरिर बिरिर। हाँ, कहाँ गई हो? अरे, कुल लड़के बर्बाद कइ दे हैं, और का बताई। यह तिउहारी बान्हा धरा है और नाहीं लइगे, या यहू धरा है, हद्दे नाहीं लइगे। कुल का करत हैं? ए, कहाँ घूमत ही रे? हियाँ रे बहलवा, हियाँ। कब से घूमत है ससुर, नहीं का तुमसे कहना लेके चला जाओ, तिउहारी दे आओ, तो तू जौन है, कहाँ घूमत हो? का भाई? ले जा तिउहारी दे आओ तो। अवै कहाँ गए? के? वो गवा कहूँ कामे कहना रे, तो है दिना भर हर बार घूमत हो, बहल्लागिरी करत हो, तो वो कहाँ गए, वो कहाँ गए, वो आवे तो पूछे का, वो कहाँ गए, ओका पठाई दियो, हम कामे जाई थे, ले जा, ले जा, तिउहारी ले जा। लाओ, धराओ, ले जाई थे दिहाई। ला साइकिलिया ला। लाओ, ले जाई करवा सरवा दे आई, हम परेशान किया है। अरे महाराज, आ तो मुँह चुदुआ रे, घूमत हो जौन है। ये तब हमरे ऊपर आप देखई है। ये ले जाओ, करवा दे आओ, करवा दे आओ। पकड़। हाँ, पकड़ो। अरे जौने नात मात किया ले जाओ, भले कम से कम एक दू रोज चले, चार छह रोज। अच्छा, हियाँ लदैबो कि बिचवा में लदैबो, औरो कुछ है? हाँ, है। का है? बिचवा में लाद लेबो तो पैदल रह जाबो। ए, यही मारे अकिल न होई तोहरे, कब्बो अकिल न होई, कब्बो अकिल न होई तोहरे। भाई हो, फल वल। हाँ, कुल यहाँ है। हाँ। बान्हो कस के मजबूत बान्हो। देखो दलिद्र सार कहूँ खोल खाए ना लाग्यो। अब भूख लागी तो खाई लेब रास्ता। भूख लागे तो दुनिया भुखाए जाई है। मने जाओ, कुछ खर्चा पानी देबो कि अरे खर्चा पानी का दे? चाय पानी पिए का? चाह पानी पिए के हम कमा ना पउते हो, हाथी घतन दिया लिहा हो। ई करौआ दिए भरे खाई तो अरे करौआ दिए भरे खाई तो तू ना कमा ना पउते हो, हाथी घत दिया लिहा हो, ऐसे मत जाओ। हट। हाँ। नहीं जो मार बब्बा जौन है, तू बस मुँह दी मारबो छल्ल से, ले जा। ठीक है। ले जा, ले जा, वैसे झूरा है, तब कहूँ पंचर हो जाए साइकिल वाइकिल, तब पंचर कैसे हो जाए? हम चलाई थे ना, पंचर होता तो चला, पंचर हो जाए, बाकी पंचर वाली हो। भाई का हो? ना, ना, जल्दी। पंचर हो जाए तो वहीं बाहर चलाए थे। चलो। का बात जनाए दी है। जाओ, जाओ, करौआ दे के और जल्दी आओ, और काम है। हम वहाँ चुदोरे घूमो ना, और काम रहत है कि ऐसे ही है कुल। चलत चलत ही में आज गोड़ पिराए लाग, और एक्को रुपया दिहिस ना है ससुर मांगेन कि दे दियो दादा, चाय वाय पिए करती, लेकिन दिहिस ना है, कहूँ एक्को दुकानियो ना देखात है कि ले जाई बेच वोच डारी का कुल। कहूँ मिल जात तो न बेच के और ले जाते ना दारू वारू सब मौज से आज काटे थे यार दोस्त के साथ में। यही है एक दुकान देखात है, कत के दुकान होए हो, ई गल्लही के दुकान हो का? हाँ, लागत तो है। यही गल्लही एक दुकनिया पर बेच ली, खर्चा पानी ना दिहनी और ले चली अपन बेच वोच के उड़ाई। का हो भैया, लेत हो? का हुआ भैया? अभी हम बान्हा है बोरा में तिउहारी दादा, हमरे देन ना कि ले जाओ दे आओ। तिउहारी हुए? हाँ, तो देखा जाए का है वहाँ। लाओ खोलो, चारों ओर तो होबे करी यार, तिउहारी में और अब का जवन होई, अब कुछ भी होई, अब ले चली थे। लाओ, लाओ। हाँ। जो पकड़ो साइकिलिया गिरे ना। अरे हम पकड़े हैं हो। हाँ। तो ये तिउहारी ले तो बेचे का डारत हो? दा मांगेन पैसा कि दे दियो खर्चा चाय वाय पिए के रास्ता में, और एक्को रुपया ना दीन, वैसे भेज दीन। अरे ससुरो, मार डारा जाबो घरा का कुछ ना, तू लियो हमार जिम्मेदारी। वो मुतिहे बप्पा था। जौन होई जौन देखा जाई। अब हेलो भैया, कै रुपया किलो लियत हो? देखो भैया, ई हुए तिउहारी चोरी में तू बेचत हो। अगर जो बप्पा अरे यार, हम चोरी में बेची चाहे परसाइज में बेची, तुहें ऐसे का करे, रेटवा का तू लियत हो? बप्पा तार जान है तो हम हुक रहे हैं। तू का काहे रहे हैं? हमें हमसे पूछे, हम कह दिए वहाँ दे आए हैं। एक काम है भैया, जाओ अलग बेच लो, हम ना खरीद पाए। चोरी धन हुए, 15 रुपया किलो देखो तो दो, नहीं तो ना दो, कोनो बात ना है। 15 रुपया किलो? हाँ, ऐसे ऊपर हम ना ले पाए। अच्छा, तब ले लो, और का हो लो। रखो सर। हाँ। कै किलो है भैया? देखो, हम जान नाहीं पाइत है। 27 किलो है भैया। भैया, कितना बना हो पैसवा? एकर? हाँ। एक मिनट भैया, बताई थे, जोड़ ली। ये भैया, 405 रुपया बनत है। 405 रुपया? हाँ। तो ये गत्तो वाला ले लियो। गत्तवा में का धरे है यार? देखो का, ये तो फल वल है हो। ये तो फल वल है यार। हाँ। फल वल क्या खरीदत है यार, कुल ले जाए खाए लियो। अरे ना, अब ले लियो, ओका दे दिया, नहीं तो इहो ले लियो ना, उतना लेके जाब तो मार डारा जाब। ये कहिए कि ओका का कियो बोरवा का है, तब कौन जवाब दिए अब? तब 50 रुपया हुक ले लो भैया। अरे ना, कम है यार, महंगा है भैया वो। अरे कतनो महंगा हो का, हम खूब बेचे जाओ, लड़के बच्चे खा लें तो हाँ, का? सही है, जाओ 100 रुपया अच्छा दे दियो, 100, 505 रुपया दे दियो हमें। चलो, अब तोहरे बात है, 500 रुपया दिया, 5-5 रुपया ना है। अच्छा, लाओ, लाओ, 500 ओका लाओ। लिए ली थे, बस इतना जानो। ठीक है, ठीक है, लाओ। या लियो। देख लो भैया, 500 रुपया है। हाँ, है भैया, है। अब बतायो ना कि कहाँ बेचे? नाहीं, ना बतइबे हम, हम कुछ ना कहब। हाँ। अब हम बेचेन, अब हम चलित है। जाओ। अब तू ओके जिम्मेदार हो, तू ओका जानो समझो। टेंशन ना लियो। हाँ, ठीक है तब अब। दुकनिया पर गवा है, रसनवा बेचिस ही, तिवारी लइके आए रहा आज। आज ये चलाई, आज जुगड़वे लगाए हैं इनका हम। कई रुपया पाइस ही, रुपया ज्यादा देखात रहा हमें। आओ। चलित है, अब मौज उड़ाइत है, अब तो बेची डारेन, अब जौन होई जौन देखा जाई। अब चलित है, भेजिन हा तिवारी देखे। ए दुआ। का? ए तनी बा हमहू लिहा चलो भैया। अरे भैया, साइकिलिया हमार खराब ही। अरे लिहा चलो भैया, गोड़ अकेले कौनो में ढुर जाई तो बहुत है भैया। गोड़ पिराए लाग यार भैया, वहीं तक लिहा चलो ही। नाहीं भैया, तू कोई दूसरे के देख लियो, हमें जाए दो भैया। लिहा चलो भैया, वहीं तक लिहा चलो। साइकिलिया ठीक हो तो लिहा चलतेन भैया। हाँ, लिहा चलो भैया। अरे दादा, ई तो बदमाश होए बपई। अरे दादा। बाप रे! अरे बाप! भाग दे भैया, निकाल दे दी। का दे दी? पैसवा। हे भैया, ते मार ना हमें, हले लइ ले दादा, हमार जान बचाइ दे भैया। जनवा से एक रुपया ना है भैया। साले हल्ला ना करियो कहूँ। हाँ, ना करबे दादा, लइ जा। ठीक है। निकल। हाँ। रे दादा, ई तो चोर होए बदमाश बपई। गए ना खेत जोते, जोत जात के आए न है, और यही में परेशान करे हैं। अपना तो आराम से चलित है, अब तो छोड़ लिहिस ही। आराम से एक मिला है। अब दादा पूछिहैं तो हम कौन जवाब देबे? तिवारी जाते आओ, तिवारी दे आओ, तिवारी दिया था यहाँ। अरे तो उन्हों तो ससुर अबहीं नाहीं पहुँचे। ससुर नाहीं पहुँचे, ससुर नाहीं पहुँचे। अब की तो हमें मार डारा जा बाहर अकेले रहो। अरे फोन किया रहे ना भाई, वो पहुँचबे नहीं किए। हाँ, वही है तब। कहाँ रहे रे, नहीं पहुँचे भाई? कहाँ रहे? तिवहरिया दिहो रहा, मिल गए रहा, चोर छोड़ लेन रस्तों में। अरे सर, तुमसे कौनो नीक काम, तुमसे नीक काम होई? अरे, कौन बच्चू है रे, छोड़ लेन? कौन बच्चू है रे, छोड़ लेन? अरे, तब छोड़ लेन, तब कहाँ हम जाई, जाई? मारो ना, मारो ना। भाग, सारे घर से भाग। हाँ, जाई था, भागा जाई था। सारे मित्र को सुतारे काम नहीं होता है। हाँ यार, देख ना बनो।